हम ई कहेन ना कि अबकी जब आलू बोयो तो आलू छील के बोयो। हैं? वो काहे सा? अरे, जब आलू छील के बोबो तो जब खोदिहो तो छीली छीली आलू निकले। अरे, छीले का ना पड़े हमका, छीले में बहुत दिक्कत होत है। हाँ, नहीं, बहुत सही दिमाग लगायो तू। तो का करे छील के बोवे, लगे हाथ उबाल के बोवे और लगे हाथ ओमे नून, तेल, धनिया, मिर्च, मसाला सब लगाए दिए, ताकि जब आलू खोदी जाए तो वही लगे खाए लिए खेते में। बहुत दिमाग बा तोहरे, एका ज्यादा खर्च ना करो। अरे, हम पारे साल बतौबे रहन, लेकिन हमार बतिया कोई मनते नहीं है, यही मारे नहीं बताएन। बहुत अच्छा कि हम नहीं बताएन। दिमाग और तोहरे भगवान दे है। हेलो, नमस्ते बाबू। हाँ, हाँ, सब बढ़िया है। अच्छा, ठीक है, ठीक बाबू, ठीक। हे सुनो, बाबू आवत हैं, चलो इका सब बाद में करेउ। का है, वह आवत है? हाथ जोड़ के निवेदन है महारानी, उनका भी ना कह दियो, जब तोहरे मोहा लागा करे हम चल के मिलाए लेबे। आवत तो यहाँ बेइज्जती होत है कि नहीं? वही सिंगल चड्ढी बनियान पहन के आई है, चार मनई काव कहा थे मोहल्ला के। अरे तू टेंशन ना लेव, अबकी जब हम घरे गए रहन तो बाबू का बहुत चिल्लाए रहन, तब मैं उनका 660 रुपए दीन है, नवा सिलाइन है कपड़ा, नवा पहन के आई हैं। चलो अच्छा अब। दुनिया के बाप हैं बिटिया क्या पानी तक नहीं पीते। इनके बाप आवत है तो चार दिन जौन है टिकी है पता नहीं कैसे। अब आलूया हेन सुखाए। चलो। चड्ढी बनियान पहने। आए गए बाबू, नमस्ते बाबू। नमस्ते बिटिया, नमस्ते। कब आए हो? देर भा का आए? हाँ, आधा घंटा होइ गया है हमें। अच्छा, अच्छा। बाबू, यही कपड़ा सिलाए हो नवा? हाँ, दुइ ठी सियान। अच्छा। हाँ। दुइ सेट सिलाए हैं बाबू। बाबू बैठो, हम पानी वानी लाइत हैं। और गवैया सब ठीक बाय? हाँ, सब ठीक ठाक है। बहिनी, ले कर लिए जाओ। का आए लावा हो? चुकंदर आए, अब जनतो बिटिया खिया खाली हाथ ना जाए के चाहिए। सही है। तीन ठी लावा कहूँ चुराए हो का? नाही भैया, घर से लान है। अच्छा, अच्छा, अच्छा। ले जाओ। तो यही कपड़ा सियाए हो का? हाँ भैया। कौनी मेर सियाए भाई, जैसे ब्लाउज कतरन बचा रहा हुआ है, सब जोड़ जाड़ के तुरंत टी शर्ट बनाए दे हुए। अब दरअसल बात ये है ना भैया कि पहली बार जीवन में कपड़ा सियावे गएन, अब केहू का लाल सियाओ, केहू पीला, केहू नीला, केहू हरा, केहू सफेद, तो हमका धस रे कहाँ है, हम सब कलर सियाए लिहन। और 660 रुपया लाग है दुइ सेट कपड़ा मा। हाँ। बाबू बैठो तो, हम दाल डाल दिहन, चावल डाल दी, रोटी बना के लाई थे खाना। बतलाओ जब तक। गवैया, देखो कपड़ा हमार बढ़िया बाय। ठीक बा, गाहे बेगाहे मानो जानो ना तुराए जाए, वहू कामे आए सकत है। बैठो, कहूँ जाए ना, टोला मोहल्ला मा। चार मनई कहिहैं कि आएगा बन बानुसियस। बैठो, हम आइत है। बेइज्जती कराए। कहाँ गए हो? कराए लिहू ना बेइज्जती? हाँ बताओ, अब का हुआ? अब कौन बेइज्जती हो गई? अरे कहत रही हूँ कि हाँ नवा सेट सियाए हैं, वही चड्ढी पहन के आवा है पारी साल वाली। अरे तो जब उनका नीक लागत है तो वे का पहने? उनका वही नीक लागत, पहने दो उनका। तोरे जाते में सब्जी जली जाती है। ब्लाउज कट पीस पहन के आवा है। अच्छा। अच्छा। तो कब तक तैयारी रहे है अब तक? हे, आओ अंदर आओ। अब का होइगा? अरे आओ जल्दी, ये देखो गैसवे नहीं जलत बाय। ओहो, बन गया तोहार खनवा कि ना भाई? अबहीं कहाँ बनावे, चावल चढ़ाए हन, रोटी सेके के बाय। खत्म। खत्म? भाई बेइज्जती। आज एक जने नसुड्ढा बैठा है दुआरे, तो गैस ना खत्म होई जे? नसुड्ढा नहीं ना आवे। इमे तोहार गलती है ना, गैस खत्म भय बाय तो। हाँ, तो जाओ भगाई दियो फिर। भगाउब ना, हमार बाबू हैं, रोज रोज नहीं आवत है। जाए के हुआँ का बतइहैं सबसे। और सुनो, तू पिछवारे से ही सिलेंडर लेके निकलो, हम आगे से कोई ना कोई बहाना बनाए के आइत है। बिना सिलेंडर भराए काम थोड़ो ना चले। जाओ जल्दी। अरे हुआँ लाइन लागत है 3-4 दिन पहिले से। अरे तू चलबो, हम आइत है। पीछे कहीं जायो। बाबू, तू हियाँ बैठो, हम जाए दुरदुरिया चबाए के आइत है, ठीक है? और जब तक अउबे न जायो ना, हियाँ आराम करो, ठीक? थोड़ा जल्दी आए बहनिया। हाँ, हाँ बाबू, जल्दी अउबे। अब यही आज देखो मोदी सरकार के, अब दुआरे रिश्तेदार बैठा है, गैस घरे खत्म होइ गए, अब काव करी, मुँह बना ली, होइ गई बेइज्जती। और तू पता नहीं काव घमवा में परेशान होए लागिउ, हम लाए ना पाई तो के लाए? अरे तोरे दिमाग विमाग है कि नहीं है? मेहरुअन के सुनवाई जल्दी होत है। अब मर्दन के लाइन बहुत बड़ी लाग रहे, मेहरुअन के लाइन छोट लाग रहत है। और हुआँ हम नौटंकी कइ देबे बेहोश होए के, बस हमका सिलेंडर जल्दी मिल जाए। चलो अब देखो हम का करी। चलो। अब चलो जल्दी जल्दी। वाह रे मेहरारू। अब लटके ना रहा हुआँ, जल्दी जल्दी आओ। अबे घरे चल के खानो बनावे का है हमका। तुहैं का? हाँ, हम पहुँच के सोउब सिर्फ। गवैया, ओ गवैया, अरे तू तो निकरो घरा मा से कि तुहूँ खनवा बनावे लाग्यो। यहाँ अकेले बैठे बैठे जियो अकताए लाग। ए हरामी, दे दिया हमार सिलेंडर, ए चोरवा, ए। अरे हमार मेहरुआ काट के फेंक दे, ए भैया, अरे सिलेंडर हमार दे दो यार, कहाँ लेके जात हो? अरे नाही भैया, ये तोहार सिलेंडर ना है, हमार सिलेंडर आए। हाँ भाभी, तोहार सिलेंडर भाग जे लेके भागा, बेच के तू पकड़ लिए। हे जाओ, जाओ देख लो। हमारे घर से 3 दिन से चूल्हा नहीं जरा बाटे, मेहरारू हमार कच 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 करे बा हमरे ऊपर। जाओ देख लो, जाओ, ये लेके जाता है। अरे नहीं, हम आपन सिलेंडर कहाँ छोड़ के जाबे, हम ना जाबे। अरे हम हन ना, हम देखे रहबे। जाओ देख लो, 3 दिन से भैया खाना नहीं खाई हैं। जाओ, जाओ देख लो। हम ना जाब। अरे सिलेंडरवा कहूँ भागा जाता है? तू जाबो कि हम जाई? अच्छा रुको, जाइत है, हरदम धमकी दे हैं। ला हम पकड़ ले। इधर। हाँ। भैया, इस समय सिलेंडर के बहुत शॉर्टेज चलत बाय, यहाँ खून मर्डर हो जात बाय सिलेंडर के ताई। इस समय बहुत सावधानी और सतर्कता बरतो सिलेंडर के लिए। सही कही भौजी। सावधानी हटी, दुर्घटना घटी, यही वाली हाल है। सही कही भौजी, सावधानी हटी, दुर्घटना घटी। ई का बा भैया? कुछू ना है, अब ई सिलेंडर हमार है, नहीं त एक्के गोली मार दिमाग में ना पिट्टा से पूरा दिमाग छितरा जाई थी यहाँ। लेकिन भैया, ई सिलेंडर तो हमार आए। मार दे यहाँ से, हटो। अरे भैया, खाना बनाए के बा हमका, बाबू घर पे बैठा बा। भैया। कहूँ मिला नहीं, मिला नहीं, चोर भाग गा। सिलेंडरवा अपन टंकिया बाबा लेके चला गए। रुको, पकड़ के लाई थन। अरे बंदूक लिए है वो। अरे राम, बंदूक ले भाई। तो पहले बता चाहिए ना। चलो, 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 इधर भाग, चलो, चलो। अरे सिलेंडर। अब लइ जाए दियो, जान है तो जहान है, सब मोदी जी के दियन है। अपन टंकिया लइ गए, वो के टंकिया नहीं मिली, चोर रहा हमें लागे, ठग लेस। तोहार बाबू चड्ढी पहिने दुआरे बैठा होइहैं बेचारो। रोटी सेके के बाय, चावल चढ़ाए रहन हम। बहुत अन्याय भा तोरे साथे। चलो, एजेंसी बेहोश होइ जाके तो टंकी मारे हेराइ गए। हाँ, हाँ, चलो, चलो। हाँ, हाँ, चलो। अब बेहोश नहीं मर जाबू तबहू सिलेंडर न मिले। एजेंसी वाले बेवकूफ नहीं है कि तोहार हुआँ सिलेंडर हेराइ गा, गैस नहीं मिलत बा दुनिया भर के। कउनो दूसर दिमाग लगाओ। तब का करी, जौन होए क रहा उ तो होइ गा। होइ गा। बाबू हमार वहाँ बैठा है, बेइज्जती होइ जाए बहुत। एक काम करो। हैं? चलो बड़का क हुआँ से कंडा मांग के लाइत है, वही से खाना बनाए दीत है। हाँ, चलो। हाँ, चलो। चलो, कांड होइ गा आज। ई बुढ़वा जब जब हमरे घरे आवा है, तब तब कांड भवा है। हमरे बाबू का कुछ ना कहा करो तू। उन्हन की जाति सब होते बाय। इमा सब मोदी के गलती बाय। हम मोदी नहीं, तोरे बाप के गलती बाय। हमरे बाबू के गलती नहीं। ओ सुभाष, कहाँ हो भैया? अरे कहाँ गए यार? तू के हुओ? हमार छोड़ो, तू बताओ के हुओ? अरे हम बब्बू होई। तू के हो यार जोकर यस? कुछ चोरावत नहीं आवा हो यहाँ? तो हम चोर नजर आइत बाटे, नवा नवा कपड़ा पहिने हन। कपड़ा नहीं, तोहार शकल देख के बताइत हन हम। कहाँ गए सुभाष? काम बा कुछ हमें। सुनो, हम सुभाष के बुढ़ऊ होई, और खाना बनावत हैं, और हमार बिटिया गए बा दुरदुरिया चबाए। अच्छा, सुभाष के बुढ़ऊ हो आप? हाँ, हाँ भाई, अब एक चीन्हो तू। हाँ, ई कपड़वा नवा सिलावा का, पहले चड्ढी बनियान में आवत रहे हो है। दुइ सेट नवा सियान है, 660 रुपया लाग है। बहुत अच्छा लागत बा। हे चाचा, एक ठो रिक्वेस्ट रही आपसे। का? अब हमरे खियाँ आवत है, हमें लड़की वाले देखे, तो हम सोच रहे नहीं टी शर्ट हम दे तो पहिन लेतन, शायद पसंद आ जाए उनका। हाँ, इतना नीक लागत बा। हाँ। लेकिन यार, रिश्तेदारी आवा हन। चाचा, चाचा, दे दो, हमार बियाह तय होइ जाए। अबे आधा घंटा में लाग दे देबे हम। ठीक बा, ठीक है। हमारा नाम पहलवान है, हम बहुत दिलदार मनई हन। हाँ, सुभाष कहत रहे कि हमार जौन बुढ़ऊ हैं, बहुत बॉडी बिल्डर हैं। हाँ। हाँ। पहले पहलवानी करत रहन भाई। नहीं, लागत है रियाजी यहाँ है आपका। हाँ। हाँ। लावे, लावे, लावे। अब भाई ऐसे लाग देबे हम प्रेस कराए के। बहिनी देखो, बोलत बोलत हमार गटई बैठ गए भाई। हम साफ साफ बताई थे, 100 रुपये कंडा देब, लेकिन सुनो, तू आपस के आओ, यही लिए तुका 200 के तीन दे देबे। और अगर तुहें लेक होई लियो, नहीं बिकाए बिना हमार रहे ना। बच्ची, दिन दुपहरिया एक कई दिया है कंडा पाथे मा। रोजे जात रहन, गोबर बीन बीन लावत रहन। एक दिन तो कुकुर हगे रहवा हमा, हम पाथ लिया, ओके बाद हमें पता लाग। अच्छा काकी, तो ज्यादा बोलो ना, लाओ हमका दे दो। कितना ले ली? लाओ काकी, तीन ठो दे दो। अच्छा, अच्छा, लाओ झउवा लाओ। अब बच्ची, तोका हम देसी गाय के दीत है, ई बहुत देर ले जलत है, पकड़ो एका। और यहाँ के धुआं जौन है ना, आँखी में लागत नाही है, समझियो? आराम से तू खाना लेबो बनाए, ठीक बा? और तूका तोहरे परते में दे दीत बा, तूका महंग ना बैठे, ठीक है? हाँ काकी, हाँ। यही आए, अगर आज पाथे होतिउ ना, ये तो गली गली झंखा के ना पड़तइ। 200 रुपये के तीन कंडा आटे। चला, अब बनाओ, तोहार बाबू दुआरी निपान होइहैं। ओ, पैसवा नहीं दिहा तू। और कितना अच्छा दिन ही है। अरे रुको, रुको, घर आए गो बाय, जाओ तो पिछवारे कहीं जाओ, हम अगवारे कहीं आई दिया है। बाबू जाने ना पाए कंडा लाए हैं। चा, बहुत बाबू की इज्जत के फिकिर है इनका। कहाँ गए बाबू? ए, हियाँ बैठा हो? और ये कपड़ा उपड़ा काहे उतारे हो? एक ठी आवा रहा है, कहिस हमार बियाह तय हुए। अच्छा। हाँ, हमार कुर्ता मांग के लेके चला गा, दे दिहन, तोहरे मोहल्ला का है। और 2 घंटा होइगा हम हियाँ इंतजार करत, और वहीं आवा नहीं। और गवैया गोहराए दोनों नहीं निकरत बाटे, पता नहीं कहाँ चला गए। अच्छा बाबू, बैठो तो हम देखी थे। का भा, काहे हियाँ बैठा हो? अब का करी, ले उनके ता खाना बनौबू? दोनों बैठा, अब हम पहलवानी करी तो उनके मन में शंका ना होत। हाँ, हाँ, सही कहो। हटो, खाना बनाई हम फिर। अब कस के बनौबू, चूल्हा उल्हा तो हइये नहीं ना। तो का होए? जब कहत रहन जाओ ताले पर से माटी ले आओ, पिड़वर चूल्हा बनाए लियो, लेकिन तो दिमागे नहीं पुरइस तोहार। हमरे दिमाग में एक ठो आइडिया आवा है। ओका बहरे ना निकारो, वही मनोर के सर जाए दियो ओका। बहुत तोहार दिमाग देखे ना, अब अपनो हमें दिमाग लगावे के पड़े। भाई तू हेन बैठा हो, गयो नाही? और टी शर्टवा तोहार का होइगा, जौन ब्लाउजो कतरन रहा? वाका सब ना पूछो, तू 2 घंटा से काव करत रहे हो है? गोहरात गोहरात गटई बैठ गए हमार। ओहो, दरअसल बात इस रही ना बाबू कि परसों गए हैं सिलेंडर भरावे और एजेंसी वाला मन भर देस ज्यादा, और जैसे ही हमन माचिस लगावा तैसे भग भगा के बरे लागू, वही पकड़ के बैठा रहन। अब गोहराए सकित नहीं, और मलकिन गए रही जौन है दुरदुरिया चबाए, अब करी काव? और वही गए तो बंद कीन तो फिर आइत बाय। और कहा कि मतलब बाबू अब तू चलाओ, जानियो, काहे से कि काफी नुकसान भी होइगा बाटे। और सच्चाई तो यही है कि बिटिया घर के कुछ खावा नहीं जात। अगर इंसान हो तू, बिटिया घर के पानी तक ना पियो, और कुकुर हो तो खाओ फिर। अब जौन हो तू अपने मन से समझाओ। अब बूढ़ पुरनिया यही कह के गा हैं, तो अपन धर्म बचावा चाहो तो बचाए लियो। बाबू, चलो बन गवा है, खाओ। लियो, बन गवा है। चलो फिर हाथ वाथ धो। अब बच्ची, जौन गलती भय, उ तो भवे भय, लेकिन अब हम सोचत हन कि बिटिया खेक पानी ना पी। अरे बाबू, ई सब पुरान सोच बाय। चलो तू खाओ। अरे पुराने मनई तो हैं, अब सही कहत है, का हुआ झूठ बोलत है? चलो, चलो आओ, फिर आओ। हाँ, तोहार ड्रेस बहुत अच्छा है और जौन है 660 रुपये दिखात ही बा खर्च हवा। चलो फिर मुलाकात है। और चुकंदर अब की हमारा तहाँ लेके आया हो। कुर्तवा हमार भेजवाए दियो। हाँ, ठीक, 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 ठीक। जय श्री राम। बैठो। पहली बार हम अपने बाबू का बिना खाए पिए भेजे हन। तोहिन कहो तब हम ई सब नौटंकी करे हन। कुछ भी होए, लेकिन एक्टिंग बहुत जबरदस्त किहो है तू। हैं? हाँ। अब चलो छोड़ो, लाओ हिन चूल्हा उल्हा छोपो, ईंटा रख के चार ठी बनाओ। अब भूख हमरे लाग बैठे, मुँह पेट बांध के थोड़ो रहबे। गैस जब मिले, मिले देखा जी। लाओ।